कल चले अब दशहरा देखे ना। दशहरा के मेला? हाँ। हम का करे जाब, हम लड़किया थोड़ी ही हुआँ जाबे। अरे चल के देख ले ना रावण कैसे जलत है न, दूसरे के मेहरारू के देखे के नतीजा का होत है। यार, तू रिसिया जात है, जौन आटे हमार दिल टूट जात। ना हमार खाए के मन कहत है, ना हमार पिए के मन कहत है, ना कतो जाए के मन कहत, ना कतो आवे का। हाँ, तू ना बोलता जान ला, हमार जियरा निकल जात है। अब यार, ना बाटे पैसा यार, ना लियाए चली तोका। तू हमार बाबू नहीं है? अच्छा, एके मतलब मतलबी दुनिया है फिर, मतलब तोहार है तबे जौन आटे हमका याद करत हू। अच्छा, हम कहत है ये पैसवा ना है ना हमरे लगे, ना है तू घुमावे लियाए चली तोका दशहरा के मेलवा, चाहे जहाँ व्यवस्था कर लियाए चली। का कहत यह? बहुत दिन होइ गया है तोका मेला के फुलकी खाए। अरे रहे दा, मेला में जाबू भीड़ रहे, अगर खुदा न खास्ता तोहका केहू देखिस, कुछ बोल दिस, हमरे गुस्सा लाग गा, ओका मार ओर दिन तब नहीं, उ हमइन का मार ओर दिन, का तू देख लेबू? बड़ी बेकार बाटू तू, हम मार खात रहब, देख लेबू? दिमाग तो ज्यादा खराब है, का बताई। अब जानती नहीं है, बाबू हरे से पैसा मांगत घरे में शर्म लागत है। का बताई दी बाबू, जाते मेला देखे हम दशहरा के। चला ठीक है, चला व्यवस्था करब कतौ से तो बतउबे। चला ठीक है, जाते घरे देखा का होत है। हाँ, लिया चलब घुमावे बस। ठीक है, रखा। का हो, तू हियाँ का करता है? अरे, ये सुनत रहे जौन बतलाता, और का? का तू सुनता हियाँ आइके जौन आटे लुकाए के पराए मर्द के बात सुनत है? तोरे लाज लिहाज है कि ना कुछ? अब बतलाते रहा का, हम कोनो उल्टा सीधा बतलाता है का? अरे यार, तोका इस तरह करे के चाही? अच्छा, ये बता। का हो? तोर सही से पैसा ना दशहरा देखी का? नाहीं यार, एको रुपया नाहीं ना, हम तो कहत ही केहू भीखो मांगे ना देता है। हाँ, यहाँ तोका भीख देंगे, इतनी हट्टी कट्टी शरीर जोन ले यार। अब आ गया जोन जलेब नमक छिड़के। हमरे भाई बा, हम तो दुई प्राणी जाब बढ़िया मेला देखे। अरे त का हमका सुनावता, जाता ना यार। अच्छा, ये बताओ। का? रिसिया के चली गई का तोर मैडम? रिसिया के ना यार, का बताई यार, अब जानते हैं काम धंधा करित ना का तो यार, बाबू के लगे पैसा है ना यार। वो तो कहते तू यह शरीर बनावा इतनी हट्टी कट्टी और तोरे बस के कुछ है नहीं। तू ज्यादा मजा लेता है दोस्त, बता देते, कबो कहा थे ना ऊंट पहाड़ के नीचे आए तो बताऊ। तू तो देख लेन कितनी औकात है, मेरा सामने म्याऊं म्याऊं करता है जैसे बिल्ली। ढेर के ना बोला, चला जाए ना, ठिकाए ना, बता देते तोका। मेरा गुस्सा हमरे ऊपर उतर गया। जल्दी चली घरे, व्यवस्था करी, मेहरारू मेला देखा। ए लौंडी, पहले हियाँ। का बात है? उही बता। पहले बता। हाँ। जौन काम हम करी होता होय, हाँ। ओकरे पहले कौन काम ना होता है? ओकरे पहले कौन काम हो? जौन करबे उहे होए, सही तो है। मतलब जौन कही ओका काम ना करबे तू? यार बाबू, जौन जौन कहे अबे तक का सब काम कैली नहीं, पर हम जौन कही तू एको काम ना करते हैं। का करे बाटू? बाबू, जब पैसा मांगे त कहे मारे लागत है। साले नहीं के तोका कह गए आटा चक्की धे दे लग जाए, तो सुनू नहीं। का कहे? आटा चक्की पाटा धर कह रहे। हाँ बाबू, करत जात रहे कमो पर भुलाई गए बाबू। भुलाई गए हूँ। तो का साहब, बिना कहे कौनो काम छू तू नहीं तू। का हो गया तो करे? कुछ बनाए ना, कहते बाबू। पर बताओ, कौन करे घूमे ते? मेरा कुछ ना, उ कुछ ना, उ एक ऐसे सुनबे? हाँ, बताओ। उ हिम गए रहे घूमे। अरे, कहाँ गए रहे? खेते में, खेते, खेते। गजब गए रहे हो खेते। हाँ, बाबू जो रहते ना, अपन धनवा फूटत रहन, उहे देखे गए रहे। फूटत रहन तो देखत रहा कि फूट है। हाँ, उहे फूट है। कहते बाबू? हाँ। हमका 500 रुपया चाही। का होई? बाबू। बताऊ? मेला देखे जाब दशहरा के हम। कहाँ? वो पैसा नहीं, दशहरा के मेला देखे जाबू तू? अब यह सहूर तो ना नीक लागत, जब देखा जो ना पट्ट से मार देते हैं। चल भाग सीधा घर, चल। चलता ही। चुप्पे लइ जाए के आटा धरे आ, बता देता ही, गेहूं। चल। चलता ही, पैसो देबे फिर। चलत या कात या चलता ही। चली, चल चुप्पे। जिए रहो हमरे गतिया, कइती मेहरारू डंडा के रहे, कइती बाबू हमरे। ए, ए, रुक, का बात है? कबे मेलवा के जुगाड़ होइ गया ना बे? कवन जुगाड़ बे? जौन एका बेचे लग जाता चोराइ के। जबान सही कइके बोला, बता देते, चोराइ के ना ले जाते, गेहूं आटे जाते, चक्की पे धरे, पिसावे का है। अच्छा, हम कहत ही। हाँ। पैसवा भा जुगाड़ ना तो लग। पैसा के जुगाड़ ना हो पावत है भाई, बाबू से पैसा मांगे जौन डंडा देखावत रहे ने। अरे तो यार, सीधी तरह पैसा क्यों ना देते मेला देखे के? खींचे के पड़त है। कैसे खींची यार, बाबू हमरे सुखते मोहे बातें ना करते न भाई हमसे। अब दिन में घूमा था का, का कराऊं नहीं, का उनका कमा के देता का? अब यार उन्हीं के लड़किया बच्चा ही, चाहे कमाई चाहे ना कमाई, अब जिंदगी में सेवे कौन है का है हमका? हमरे पास जुगाड़ है। देखा भाई, तोहार जुगाड़ हमका जौन आटे कुल मारे खवावत, तोहार जुगाड़ एक्को लेब ना, हम बता देते हैं। अबे यार, अच्छा काम तो बताओ, क्यों जानी न पाए। कौन अच्छा काम है? ये ऐसा तब की जौन लइ जाके फंसा दे, का अच्छा काम है, अच्छा काम है, पूरे गाँव गोहार होइ गए जौन आटे। चोरी करे के ना कहा दी तोका। तब? तब की बता रहे तोका चोरी करे, अब की ना है। हाँ। या जौन लीन आया। का करी? 500 की है ये बा। का हो, 20 किलो गेहूं 500 के बिचाए? 30 रुपये किलो होइ गया है गेहूं। अरे यार, 600 रुपये में बिचाए यार तब तो। तो? मेहरारू के मेला देखा सकी, हमहू देख सकी थी। अब पार्टी हो सकत। हाँ, ओक्का मोबाइल दे, जैसे कहा था ना, गाँव बसा ना लुटेरा पहिले आई है। दिमागवा के देतो का, तोरे पास दिमाग है को? नहीं यार, दिमागवा सही दे है यार, हम तो कहते व्यवस्था हो सकत भाई। जाता है का चक्की पर रखे। हाँ। रस्तों में ही दुकनिया पे दे दे, ना तो रस्तों में सेठ होठ में लिए नहीं दे दे को। बतिया सही कहा था यार। और बाबू को अपने गोली दे दे, भेज दे उनका लावे। सही कहा था यार, बहुत सही जुगाड़ लगाए। ऐसे हमारा रिश्तो बच गया, नहीं मेहरारू जौन आटे खट पिट हो जात। और जनते हैं चक्की वाले अपन गेम कह दे, उनसे बतला ले बस। बतिया सही कहा था यार तू। चल तैयार, पैसे के जुगाड़ हो जाए, बिहान मेला मिलब। ठीक है। अरे गेहूं लैला भैया, गेहूं। सावन के धोवा, आषाढ़ के झुरवावा, या गेहूं लैला गेहूं। जे खाए एक रोटी, जाए मोटाए। अरे भैया रुका। का बा भैया? का हो, तू कब से गेहूं बेचे लाग गया यार? अरे यार भैया, जानता नया नया धंधा शुरू के ही राजू। हाँ। आज पहले दिन हइये आता है। यार सब खरीदत हन, तू बेचत है यार। नहीं, हम थोड़ा उल्टा करे ही ना काम। अच्छा। हाँ। का बा? का रेट चलता है? रेट ये चलता है 30 रुपये किलो। तो मारा यार, 20 रुपये में गेहूं है यार। का बात करता है यार, जा लइ लेवा नहीं से फिर। अरे तो यार, नहीं वाला गेहूं थोड़ा भुकड़िया रहन उनका ही ना, हम कहत है चला 25 रुपये में दे दे। देखा भाई, दशहरा के मेला के सीजन चलता है, एमा झकझकबाजी ना कह सकित राजू हम। और तो और एक बात, हाँ। अब 30 रुपया में ना लेबे यार भैया, जौन आटे ना, हमार घाटा लाग जाए। काहे कि भैया हम 27 रुपया में खरीद पाए ही यार। तो भाई फिर जा, जब फिर 27 के खरीदे यार, कहाँ 25 के पड़े जा। अरे यार भैया सुनबे, ई गेहूं खासियत है। का? सावन के धोवा आटे, आषाढ़ के झुरवावा। भैया बहुत नसीब वाले इस गेहूं पावत हैं। बात उ ना है ना यार, हमहू कम ना देते, जानते 25 रुपया किलो, 24 रुपया में पंधारी सेठ खिया बा। पंधारी सेठ के और हमार मुकाबला लगाया है यार भैया, जवन क्वालिटी माल में हम दे देब, उ ना दे पाइहैं। हाँ, काहे तू गेहूं अपने घरे ओका बनवा था ना, कलर बिलर सब करा था, ऐसा बतावत हा। नाही यार, जानता हमरे बाबू एका सूपे से बनावत हन बढ़िया, ओसावत हन पंखा चलाइ के। हाँ। ओए सरऊ का करत हन पंधारी सेठ। चला ठीक है भाई, 25 रुपया में अगर देत हो देना भाई, हम चली जानता, टाइम ज्यादा नहीं बा। चला ठीक है, आपस के मनई यहाँ लइ ले यार, जानता कौन ना 5 रुपया घाटे सही भाई, काहे देखा बे नया नया बिजनेस के ही अबे ग्राहक बनावे के होई। यार भैया गेहूं एक नंबर के है, का टोवत है? यार भैया गेहूं बहुत पातर है यार। ये स्पेशल गेहूं है, हाँ। एके जनबे ना, एके रोटी जे खात ना भाई साहब, हाँ। बहुत मोटात है। चला एक काम करे, उतार पिया यार कि बैठा ही रह पिया यार, इस तरह नहीं बेचा जात। अरे यार भुलाई रे भैया, पहिल पहिल धंधा के ही खुशी के मारा। कै किलो होए? 15 किलो होबई करे। नहीं भैया, 20 किलो है ना। अरे गेहुआ देखे में पातर है, बाकी वजन बराबर है एमा। अरे तो यार तोहका कैसे पता, का तौले यहाँ का 20 किलो है यार? अरे यार भैया कोनो व्यापारी लेके निकरिए जौन आटे का ओमा। ले जा। ए, 25 दहम्मा। ए भैया। हाँ। ई बा 15 किलो ज्यादा नाहीं बा भाई। अरे यार भैया, तौला गेहूं वजन है राजू, जानता है? रुक जा, फिर से चेक कर ले। हाँ, चेक कर ले। कहो भैया। हाँ। कहाँ मीटरवा कहाँ बा, जौन बतावत है नपिया के? अरे भैया, यह हम करत रहे पहिले, जानता है, अब छोड़ दीन ही बस। अरे हाँ, भुलाइ गए यार, पहिले कबाड़ी रहा तू ना। बोला ना फालतू, बता देते ही, स्कैनर लावा, भेज देई, 15 किलो के दाम बस। ले। होइ गया। ठीक है भैया। का देखत है यार, हम देखा कच्ची गोली ना खेली, जानता है कि ना है? नहीं भैया, जौन आटे व्यवस्था में हम जौन आटे। 375 रुपये पहुँची है, चेक कर ले है। हाँ, तो गए 375। हाँ, तो जा भाई। ठीक है भैया, चलता ही। हाँ, जा भाई, हम आउ चली, लई चली घरे। हाँ, हाँ, ठीक है भैया। चला भाई, जुगाड़ होइ गया, फटाक से अब निकल जाए, मेला देखे, नाहीं मेहरारू रिसियाई जाए, हमार मनावन जौन आटे ना। सुना, ई का लइके आए बाटे? अरे, गेहुआ खरीद लीन ही। तोका गेहुआ मिला? एक दिन बाद लाए होता, छोला जलेबी लाए होता, और चाट टिकिया लाए होता, ई का गेहूं लइके आया आज? अरे, अब बिचात रहा रस्ता, हम कहे खरीदे चली, खाए के नाई बा, हुआँ छोला जलेबी तोका चाही। चला, कौनो बात ना, बना लाए अच्छू भर। कल चले अब दशहरा देखे ना। दशहरा के मेला? हाँ। हम का करे जाब, हम लड़किया थोड़ी ही हुआँ जाबे। अरे चल के देख ले ना रावण कैसे जलत है न, दूसरे के मेहरारू के देखे के नतीजा का होत है। का कहे के मतलब है तो आया? और तू सुधर जा, ना ठिकाए ना फिर यो जान ला। अरे तो का हुआ, हम दूसरे के मेहरारू देखे, फालतू बोला ना, बता देता ही तोका हम। काहे फिर भागत बाटे ना देख के तो?